मैडम जी, जाते हैं, हम लेके आओ मोबाइल। मैडम जी, इन्हन कुल सर सुने संदीप, पैसा हम अकेल दे देबे। खाली हमसे बियाह कर ले। बियाह करेगा, शादी करेगा। अरे सर। हद हो चुकी है, हाँ? मारा, मारी, मारा, मारा। शादी करेगा मेरे से? पैसे कुल दे दे। पैसे मांग रही हूँ तो कह रहे पैसे नहीं है। शादी करने आए बदतमीज कहीं के। कहो यार काका। हाँ। तोहार कै किस्त जमा भई है? अरे हम कुल भर डारे हैं, पाँच छह ठौर बा। और तोहार हो? हमारा तो तीन ठो बाकी बा। और तोहार कितना रह गई बा? हम तो रबा दुइये भरे यही। अच्छा बे, तू नया उठा रहा। हाँ, नवा ले रहा ना। हाँ, हाँ। कितना उठा रहा तू? 50,000 उठी रही। तब तो 50 ठो ओडी लग गए होए, 50 रुपये के। अब जवन लाग हो मैडम जी, आज पता चले। हाँ। कहो। हाँ। एक जने और रहन, चार जने रहन ना। अरे सार, उ जौन पिए दरुइये। हाँ, गोलुए, गोलुए, गोलुए। आवत होई, कतौ होए। मैं मैडम जी आई हैं, चार बात बोली, हमें सबको वो बुला लिया होता। देखत है, मैडम जी देखाते नहीं हैं। वो ना देखात बा। अब हैं कहीं तो कैसे बुलावे के चाही ने, आपन देखा है सारू। अरे यार, खराब होइ जाए सिविलिये हमार सबके। हाँ, ई तो है। ई जरूर है। तब अब चार जने बाटे, चारों जने के रहे के चाहे ना, सारे दिखाता ही नहीं। इका सारे हम धाए धाए कहे चलाओ कर समय से। ई 300 कमात है। उठाई ने। कहो राजू, मैडम जी भाई नहीं आई? हाँ भाई, साला सबको पी जाऊंगा। आवत है ससुर झूमत। ऐसे सब समोय फमोय क्या होता है, हम जानबे ना करी। कतौ लात खावे सारे। अरे सारे। का भेल रे? का भेल? ए। मैडम जी नमस्ते। ए, कहाँ सारे मैडम जी आए हैं, काका बैठे हैं। अरे राजू, कुछ तोरे समझ में आवत बा कि नहीं? मैडम जी ना आए हैं? नहीं। हम साला मेरा अनहरी चापे देखात ना है बे। मैडम जी ना आई, आई। अरे, का, का? बैठ, बैठ, वाला। रोबायत जिन, रोबायत जिन, बता देता है। पियब और जियब। ए, पियब जियब, ओकर धैला जियो चाहे मर। बिगड़ ही मर गई। के मैडम जी, मैडम जी, हम डरा दही क्या? मैडम जी कहाँ बोला, दुई घंटा अरे काका, जा इस तरह का समझाओ, घूरे पाटे बराबर रहे ना, के ना गाड़ी की इज्जत बा, ना शरीर की इज्जत बा। जैसी रहे सार, वैसी पर रहा। हाँ, मजा आ गई। मजा आ गया। माटी ले चौक लाश के। अरे पैसे वैसे ले आए हैं? क्या पैसे? हम तोका काहे पैसे देई? ए, हमका ना, मैडम जी के चाही। कब मैडम जी हमसे कर्जा आए ले हमसे भाई? आ देखा। और का? मैडम जी हमसे कर्जा ले आई हैं। तब? अरे सराव जवन लिए है, सब ये ओकर जमा कर दे। फोकट में पैसे हम कैसे केहू ना दे? बात बताई दे। काका बोला तू? बस एक बोतल सवेरे, हाँ। एक बोतल शाम के। हाँ, छेड़ी मुँह पी लेवा। बुढ़ऊ, आगे बोला, नहीं बोतलवा गणी में। ए, बुढ़ऊ तो बाप हो जाए। अरे जा, काका, जा, जा, जा। अच्छा, अब शांत रह। बुढ़ऊ, बुढ़ऊ जिन की है। अब शांत रह। बोले हमार अगर नशा उतरी, तो समझ ली है। दे एक सर धर। हम दारू खा आ देखो, मैडम जी आई गई। अरे, मैडम जी आई, मैडम जी आई। सही से बैठ। मैडम जी, नमस्ते। अरे, सारे अब दूरी यहीं आवत हैं। चुरा ली। आवा ये तो निचको तो नमस्ते कर। कहाँ? आवत हैं। ये मैडम जी आ गई ना, आ गई। हाँ, हाँ, आई गई। मैडम जी बैठे। हटो। मैडम जी नमस्ते। मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। तो आप लोग पैसे लाए हैं? हाँ, हाँ। चलिए। एक काका पैसो लिया आए हैं? हाँ। हम तो ना लिया आए। हम तो ऑनलाइन कर दिए थे ना इनका लगा। हमार सरवा। चलिए, चलिए, नाम बताइए, नाम बताइए फटाफट। मैडम जी, यहीं चुप रहो। मैं पूछ रही हूँ, नाम बताइए। हाँ, हाँ, मैडम जी। हाँ, नाम बताइए। विधायक। हाँ, आपका चाचा? धर्मेंद्र। ठीक। मिस्टर आप? रोबिन। ए, पीछे वाला। मैडम जी, हमका बोलाऊ का? नहीं, नहीं, तेरे बाबू कह रहे हैं बोलावे। सब सारे मार देबे। मैडम जी, हम बोल नाम बताओ, नाम। मोतीलाल बहेतुआ। तो कितने, कितने मंथ का जमा करना है? 2 लाख दे दे मैं बस, ज्यादा नहीं, 2 लाख। क्या बोला? हाँ, 2 लाख हमका दे, जाए घरे हमका अभी जो तुमने किस्त उठाई है, वो तो जमा नहीं करी, और 2 लाख कौन किस्त? तुम पागल हो क्या? तब भाई कहे मैडम जी, सार दारू पी तुम पहले शांत रहो। पागल है तू? कौन पागल है? तुम पागल, तुम्हारा खानदान पागल, तुम्हारे गाँव वाले पागल। हम क्यों पागल? इंग्लिश बोलती हैं। ये बता, सुनिए, आपने 50,000 उठाया था कि नहीं? हम ना ले रहे। एकर कसम खा रहे। अरे सर, हमार कसम नहीं, मर गया। पैसा ना ले रहे। तो कसम खात बा। जा मर जावा तू भले। सारे गजेड़ी नशेड़ी। अरे यार, तुम्हारे नाम से पास हुआ सब कुछ, मतलब कागज पत्तर ओके हैं। आप कैसे कह रहे हैं कि नहीं हुआ, नहीं हुआ? ते देखे रहे रे लेत के पैसे? हम देखे रे, हम देखे रे, हम देखे रे। दादा, हमार 500 रुपये कर्जे जो ले दे दिए जाए। वही सर, तोहर गारंटर बना रहे हैं। वही। ए, कौन गाटर रहे हैं? गाटर मेरे घर में लाग। गाटर लाग, बहकावा लालटेन ही हम। और गारंटर बन जाए। आप लोग इतना चें चें क्यों कर रहे हैं? पहले आप लोग अपना अपना किस्त जमा कीजिए। बहुत अरे मैडम जी, एक बेड़ा बा, पैसा हमारे से जमा करते उससे मैं पैसा ले लूंगी। पहले आप अपना बताइए, कितने मंथ का जमा कर रहे हैं? मैडम जी, रहन मोहात हम, बहुत गरीब है बेचारा। भरा। जरा तुम मरचा लियाओ रे, खट्टा लागता। अब है सराव लियाओ मरचा तो का। यार, ये छोरा गड़िया में डार देबा ये बहन। मैडम जी, हमार दारू छोरा तन देख ले। मरचा लेता हुआ अचार दे। मुझे तुम्हारे दारू से मतलब नहीं है, पैसे से मतलब है। चलो जल्दी पैसे लाओ। हम पैसे से कुछ नहीं। उठाते समय समझ में नहीं आया कि हाँ भरूंगा कैसे? दारू पी के एकदम लग रहा है कि जैसे यमराज के बाप हुए हो। पैसे दो जल्दी। इतना समय नहीं है कि यहीं पे बैठ के मैं 5 मिनट यहाँ, आधा आधा घंटा यहाँ पे बैठी रहूं। मैडम जी, एक बात बताई, तू बोला तो हमें ठीक लगा था। मैडम जी, का कहता है, सुनू है? पैसे लाओ, पैसे लाओ, इतना समय नहीं है, मतलब एक ही गांव में थोड़बे ना रहना है। दे। मैडम जी, हम तो नंबर पे गूगल कर दे, छाल में, छाल में नंबर पे, जो नंबर भेजे रहो, और सबके अपन देख लें। मैडम जी, फिंगरो लगाए ही, पैसो अटक गवा बाटे खतवा में। तो मैं यहाँ पे आई हूँ, मतलब आपका वो अटका हुआ निकलवाने के लिए। आप सबको पैसे लेके बैठना चाहिए ना। मैडम जी, चले का? क्या बदतमीज इंसान हो तुम, कैसे पैदा हो गए? हाँ? ए, आप बताइए, आपका क्या? अरे मैडम जी, वो मेहररुआ बाना गए धान लगावे, और पैसे उहे रखे रहे। तो मैं कब तक यहाँ बैठ के इंतजार करूँ तुम सबका? बैठी जी ना, पहुँचाए देब ना। कब? अबे वो सजवल पहुँचाए देबे। मैं कैसे ट्रस्ट कर लूँ कि हाँ, आप पहुँचा देंगे? अरे तो और पहले ना पहुँचावत रहे का? देखिए, मैं अब विश्वास जो होता है सो होता है। अभी वो कह रहा है कि मैंने लिया ही नहीं है, तो मैं कैसे तुम्हारे पे कर लूँ कि नहीं, आप भी मुझे ला के दे दोगे? अरे तकरीबन हम गजेड़ी उसड़ी थोड़ी है। आपसे अच्छा ना औरतों का समूह होता है। कपार फोड़ दे। सच बता रही हूँ। काट दे बाबू रे, काट दे बाबू, अगर गजेड़ी बोले तई। अरे काका का समझौता का है ना? ये सरकार बिना वजह मर्दों का समूह निकाल दी है। सरकार ने औरतों का था, सही था। पैसा मिल गए। आप लोगों का क्या है, बस पैसे निकाल के दारू पीना, ताश खेलना, जुआ करना। हम दारू पियेंगे, रोज पियेंगे। तो सारे चुप रहो, तोहरे नाते कुल होता है। पैसे दो जल्दी। का होता है? का होता है मेरे नाते? ए, हाँ मैडम। इसका क्या नाम है? ये क्या बोला अभी इसका? गोलू, गोलू। मोतीलाल बहतू मानना मैं सर, गोलू हम ना जाए क्यों के? ये बहतुआ से पैसा निकलवाओ मेरा जल्दी, मेरे पास समय नहीं है। मैडम जी, बहतुआ यहाँ का सारे बाहर चले। गारंटर आप हुए थे ना? चलिए, आप निकालिए, निकालिए। मैडम जी, नहीं। नहीं, उसे दिलवाइए जल्दी। चढ़ सर, क्या मुड़ो, चढ़िए, चढ़िए। दिलवाइए, नहीं तो घर, जमीन, जायदाद सब कुछ जाएंगे आपके यहाँ से। ए, ए, पैसे दे। कौन बोला? हम बोले, हम बोले। बाबू। हाँ, बाबू है? हाँ। बाबू? बनारस लौट आई है। ए, साले, चूतिया बकावत है। बाबू ना है, दूसरे के बाबू। तब कितना बूढ़ा हुए हैं? अरे, मैं कह रही हूँ, मेरा पैसा दो। आप लोग यहीं पंचायत करो, कुछ भी करो। मैडम जी, आप पैसे इनसे मांगे। ये जमा करी तो गारंटर तुम हो ना, तुम पैसे क्यों नहीं देते? तो मैडम जी, हम ही हरदम बुढ़ऊ समझ, बुढ़ऊ समझ। बात होने, गारंटर कहाँ बना था? गारंटर बना था का, हम जानते साहब, बेवड़ा है, निकले, दारू पैसे पी ले जाए। मुझे उससे वास्ता नहीं है, मुझे सिर्फ पैसे से मतलब है। ए, पैसे निकल। अंगौछा धइ लिए है, सरऊ भई गया नेता। अंगौछी फाड़म तोहर गणियो फाड़ दे, गटर गटर काट दे। हाँ, सारी एका भी तो होश बा। गाड़ फाड़े खातिर, कुल फाड़े खातिर बा। और पैसे दे खातिर नाहीं बाटे, हाँ? कितना चाहे बता? कितना चाहे? पैसे। 50,000 आपने लिया था? 70,000 दे दे, इनका खत्म हो जाए। बताइए। यार, 5-6 लाख मुझसे ले जाओ। साला बखारी का गेहूं बेच के मैं देगा। हाँ, ये बेच, रोज पिएगा। जे बेच, जे बेच। हाँ, दो पैक। अगर इतना ही होता ना, तो तुम यहाँ समूह लेने के लिए नहीं आए होते उस दिन। केहू ना देत, बात खत्म। मैडम जी का उनके मुँहे लागत है, अब इन्हन पकड़ाई। मैडम जी, अब पैसे दिलवाओ, नहीं तो जमीन जायदाद जाएगी। हम एक बिगहा लिख देते तो। चल सारे। मैडम जी, हमरे साथ बियाह कर ले। लिख देते हैं, लिख देते हैं। चड्ढी पहरी पैसे ही नहीं आवे। दारू मार दे। दारू पी लेते हैं। पैसे लाई, चार बार सुनवावत है नहीं। पैसे लाइए। ये क्या छेदीलाल, क्या नाम है इसका? कितना किस्त बनी? तुम्हें मालूम नहीं, तुम 50,000 लिए थे, तुम्हारा कितना किस्त आया था? अरे, एकर कितना बनी बे? इसका 1720 लगता है। तो उसका 1820 हुआ है। ई जमा कर, तो उनसे जमा कर। ओडी लगा था ना इनका? हाँ। कुल एकर जोड़ गाँठ ले। कुल जोड़ गाँठ 20 ले सारे के। ए, पैसा निकालिए आप। चलो, तोहरे नामे एक बीघा लिख देते हैं। लिहे ना है। मुझे तुम्हारा जमीन जायदाद नहीं चाहिए। हाँ? जमीन जायदाद, मेरे पैसे लाओ। पैसे वैसे नहीं। तो लिए क्यों थे? जो सजो के रहा, दारू कुप्पी लेके। तुम्हारे दारू का मैं ठेका लेके बैठी हूँ? हम तेरे पैसे ठेका लेना है। क्यों नहीं लेके बैठे हो? पैसे लिए थे ना। मुझे ऊपर से कॉल आता है कि हाँ, कब पैसे लेके आ रहे हो, कब, मतलब हद हो चुकी है। ए, गोड़ दबा रे, सर, बिरियत गोड़ पिरा। गोड़ ना साथ और गटाई दबा रे। इस गांव में ना किसी को समूह देने लायक नहीं है। अगर हमारा सारे भुतान सबके खाए रहे, बुढ़वा तो होगा, हम एकदम से ले ले भाई। कितने समय में पैसे दे रहे हो आप लोग? बस मैडम जी, अटका पैसवा, तुरंते एक घास से गिरे, पैसे। जाओ, देख के आओ, निकल गया कि नहीं, जाओ। जाते मैडम जी। और आप ले आए। तुरंत ऑनलाइन करिए। हाँ, हाँ, हाँ। तोरे जाए पहले। तोरे मोरे ऐसे नहीं बात करते हैं, ऑनलाइन दीजिए आप। ऑनलाइन हम बात करते हैं मैडम जी, कहा थे तोरे जाए पहले हम आपके मोबाइल में भेज देंगे। आप पहले यहाँ भेजिए, मुझे दिखाइए कि हाँ, आप में ट्रांसफर हो गए, उसके बाद। मोबाइल ये ना लिए, छूट के बटन। जाइए, लेके आइए। मैडम जी, एक बात बताई, हमार बात सुनबू? तुम्हारी बात मुझे ना सुनाई दे रही है, ना दिखाई दे रही है, मेरे से बात मत करना। मैडम जी ना देखा, मैडम जी अबकी दाएं है ना, तो दूरबीन लगवाए। मैडम जी, जाते हैं, हम लेके आओ तो मोबाइल। मैडम जी, इन्हें कुल सारे सोने संदीप पैसा अकेल दे दे भाई। खाली हमसे बियाह कर ले, मैडम। बियाह करेगा, शादी करेगा। अरे सर। हद हो चुकी है, हाँ? मारा, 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 मारा। शादी करेगा मेरे से। पैसे मांग रही हूँ तो कह रहा पैसे नहीं है। शादी करने आए बदतमीज कहीं के। ये मर्दों का समूह काहे बना? ये मोदी सरकार ना कुछ भी करवा सकती है। मर्दों के समूह में औरतों को जाओ पैसा वसूलो। देख नहीं रहे इतने बदतमीज, बदतमीज है। भाड़ में जाए ऐसी नौकरी ना करेंगे। हट।